आ जाओ दादा, हमसे कहे रही आइ के जगाई दियो हम्मे। अब पहिले तो काव कहत रही कि हमही तुम्हें आज जगाई देबे। और देखो इन्हें आज जगावे पर आए के खर्राटा लेके सूतत बाटी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, चलती नहीं माँ बीनी लाओ। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे दखिनहा भौजी, एतना सुबेरे सुबेरे कैसे आई गई तू? आए, कवन काम ऐसा लाग गा दादा तोहरे लोग का? एक से अजीबो गरीब कारनामा लाग रहला। मने बताओ, रतिया 4 बजे किए आवाला दादा, एस तोहरे लोग के बाती रहला कि खतम नाहीं हुअत। अरे नाही बहिनी, वैसे थोड़ा आएन है बतुआए खातिर, जा भली बनाई के, हम लगे और काम नहीं बाटे। आए रहन ना बड़की जीजी से कहेन, सोचेन कि चली बोलाए लाई, रतिया केतना आँधी पानी आ है, कहेन ना चलो वैसे अमवा बीनी लावे वहीं लपेटू के खेतवा में। तब बड़की जीजी जवन बाटी सूतत ही खर्राटा रही के, तब कैसे जगिहें? हाँ, कब से चिल्ला चिल्ला बोलाई थे बड़की जीजी, बड़की जीजी, लेकिन उठते नहीं बाटी। लपेटू के खेतवा में? अरे हाँ, रतिया का आँधी पानी तो आ है, तब जाती नहीं, तब बोलाओ इन्हें, जगाओ, कैसे जगिहें ये? भौजी, ए मटकना भौजी। अति देखती, अतना बढ़िया सूतत ही खर्राटा लइके, घोड़ा बीछ के सूतत बाटे एकदम आराम से कि केहू डिस्टर्बो ना करे। ए मटकना भौजी, भौजी, ए मटकना भौजी, जाती नहीं अमवा बीनी लाओ। अरे कल्हिया कहत रही, अबलिक गवा गए हुअत ना, अबलिक एहजुन जावा जा तो कम से कम एक दुई बोरस कमाम नाई पावा जाई बहिनी। हाँ, अरे आसानी पानी आ, ये सोचे रहा गवा गए रहा हमरे लोग, लेकिन अब देखा बड़की जीजी जगता नाई बाटी। अरे तो हमरे लगे और आइडिया बाटे, हम अब जगाई थे इन्हें। अरे जाओ बच्ची, अब तो उठी गई है बड़की जीजी। अरे हमार बहिनी हो, क्या जगाइस दादा एतना तेज से, क्या नकुना पकड़े रहा। हाँ, अरे मोरी मैया। ना हो भतार काटो नहीं का, वैसे बोलौती तो नहीं सुनी लिया हम। आय, ई बेर कौन जरूरी रहा जगावे का, बताओ भला। आय, अरे तनी भर और पकड़े होती तो मरिया जाई दादा। अरे हमार बड़की जीजी, 1 घंटा से जगाइत बाटी हो, बड़की जीजी, बड़की जीजी, बड़की जीजी, बड़की जीजी, कई कई के थकी गयन है। तब वह बहिनी अवजिया सुन के आई गई है, तब नहीं जगाई है, आई का तुहर नकुना तहार वही पकड़े रही, हम नहीं पकड़े रहे। आ चलो अब नहीं तो लपेटू के खेतवा में ना बहुत अमवा गिरा होई। हाँ, चलो जल्दी से अब बोरिया वरिया लई लियो, तब लाई पावा जाई, नहीं तो अरे बड़े आम गिरा होई। हाँ, अब उनका पतोहिया जहाँ पहुँच गई ना हमार बड़की जीजी, तो यह काम नहीं मिली। हाँ। हाँ, जाओ मटकना भौजी, जाओ, जाओ। आ जाओ, अमवा लई आओ। हाँ, अरे खरीदे से बढ़िया बा, एतना महंग मिलत है 50 रुपया किलो, एसे अच्छा फ्री में मिल जाई, जाओ। अरे दखिनहिया बताई, अरे 1 घंटा पूरा तब से अगोरते बाटी, त नाई आए ते हम सोचेन बाजार जगा के लेके आई, लेकिन त ना बस 1 घंटा में हमार अखिया लाग गया, खर्र खर्र सूत गयन हम घोड़ा बेच के। चल, चल, जल्दी चल, नहीं तो अब सुबियर होई जाई, जहाँ तहाँ फिर कुछ नहीं मिली पाई। हाँ, अमवा कुल बटोर लई गए हैं, चल जल्दी। अरे बड़की जीजी, बड़े आम मिल गए नहीं। अरे आधा तो वही पतोहिए, घसीटे पतोहिया लिहे गई पूरा अमवा, एक बोरा भर के लइके गई। अरे ऐसन मेर रहा हमार बड़की जीजी कि उठाता नहीं रहा, देखी हुआ। हाँ, आओ एतना आम ले जाए भरे कवन जरूरी है, यह सोचे रहा कि और लोग बाटिन, लेकिन का बतावे, एतना आम बड़े मुश्किल से मिलिया है। हाँ हो ललका जीजी, वह घसीटे का पतोहिया लइके गई है कुल अमवा, पूरा एक बोरा भर के, बताओ। अरे मने एतना राती के जब केहू नाई छोड़त बा, सुबेरे काव छोड़ी हमार बड़की जीजी, बड़े दलिद्दर दलिद्दर परा बाटिन, सूत उठ के आई जइहैं। अरे ई कुल छोड़ रे दखिनाही ललकी, अब बस सोच, सोच कहूँ लपेटू आई गए होते ना, तो वही लागे हमरे लोग का मार मार के, और जवन ओका मरतीन तो नीके रहत। हाँ, पूरा अमवा लइके चली गई है, तो बोरा भर के, बताओ, हमरे भुलात नाई बाटे। अरे हमार बड़की जीजी, का रहा? ई का रहा? अब भागो दखिनहा, तू तो एतना बुरा डराई जालियो, कुकुरे हुआँ भुअकत हईन। हाँ, नहीं तो, अरे रतिया रतिया ऐसे कुकुरे भुअका करलिन, तब और गुस्सा लागला, रतिया सूती नहीं मिलाला। हाँ, नहीं तो। दूर, दूर, दूर। मैं भूत हूँ। ये हमार बड़की जीजी, एतना रतिया का आवा के तबे भूतवा। अरे मोरी मैया, अब तो हम गयन। हमार बड़की जीजी, रस्तवा से का करे लायू, का करे लायू, अब तो गवा गया, आज आम के चक्कर में जान जाई। चुप रह रे भतार काटी, के तो और एतना डराए ले। हाँ, नहीं तो मने हमरहू दुई मिली बाटी, तू ही खाली नहीं लई जाई। हाँ, कौनो भूत ऊत नहीं हुए। अरे हुआ तो सामने आओ, सामने आओ। हाँ, तुसे डराई तो नहीं बाटी, तुसे चार गुना बढ़ी के बाटी, हमहू करी का? हैं? ले, भूत। हाँ, हाँ, हाँ। तुम तो मुझसे भी बढ़कर हो, पर मैं भूत हूँ। भूत। अरे तो तुमसे डेराए नाई जा, भूत भूत बड़ा करत बाटे। हाँ, जानित हई केहू ना केहू आए बाटे हमें डेरुआवे, हम जानित हई, हाँ, लेकिन हम डेराए वाली नाई बाटी, तुमसे चार गुना ना बढ़ी के बाटी, कौनो चुड़ैल से कम नाई बाटी हम, हाँ नाई तो। हाँ, बड़े आए बाटे, अरे दम हो तो सामनवा आओ, सामनवा, हाँ, तुमसे डेराए नाई जाई बाटी, सामनवा आओ, हाँ, बड़ा आए बाटे। हमार बड़की जीजी ऐसे करे रहो, करे रहो ऐसे जने, डेरायु ना तनिको भर, हाँ, डेरायु भर ना, डेराई गई ना तो हमार बड़की जीजी डेरुआए लई जाई। अरे तुमसे डेराई तो नाई बाटी, दम हो तो समनवा आओ, समनवा, काहे नहीं समनवा आवत है? हाँ, काहे पीठ पीछे से हू हू करत बाटे, समनवा आओ। ठीक है, यही ख्वाहिश है तो लो, आता हूँ सामने। अरे, अरे हमार बड़की जीजी ऊपर दिया कबूत, अरे मोरी मैया आज तो गयन, आज तो गयन रे दादाई, अरे मोरी मैया, अरे बप्पा, अरे बप्पा। दादा, ओ दादा, अरे हमार बड़की जीजी, ई तो सही साला चुड़ैल हुआ है। हमार बड़की जीजी डेरायो ना, डेरायो ना हमार बड़की जीजी, नहीं तो आज ही मरी जावा जाई रे दादा। अब विश्वास हुआ? माई कलकत्ते वाली, जय माई कलकत्ते वाली, भूत पिशाच निकट नहीं आवे, जय माई कलकत्ते वाली, जय माई कलकत्ते वाली, डिहवार बाबा, समय माई, अरे ना, ले जा, ले जा, ले जा, ले जा, जय माई कलकत्ते वाली, जय माई कलकत्ते वाली। जिन लोगों का नाम ले रही हो, मैं उनकी सबसे बड़ी भक्त हूँ। आय, ए हमार मैया, ई भूतवा चुड़ैलिया कहिया से भगवान जी का, माता जी का भकत होई गइन रे हमारी मैया? कहिया से बाटे, आ, कहिया से हया तोहरे लोग? मैं जिंदा थी तब भी उनकी भक्त थी और मरने के बाद भी। तुम लोग इतनी रात को आम चोरी करने गए, इसलिए मैं आया। हाँ, इस रास्ते से क्यों आए? हाँ। तो का तोहरे बाप के हुए? ना आई भी रास्तावा से, लो रोजे आई भी रास्तावा से, जा रोजे आई, काव कई लेबो, हाँ? काव कई लेबो? हाँ, बड़ा तोहार आम चोरी करे बाटी, जेकर आम चोरी करेन ते कुछ कहबे नाई करी से, रानी के हूँ हूँ करत बाटे, डेराए नाई जब तुसे, हाँ, 1% डेराब नाई हम, बताई दीत बाटी, आ नीचवा, नीचवा, काहे पेड़वा पे लटका है, नीचवा आ, बबरवा उखाड़ के मारी तोहरे लोग के, नीचवा आओ। ललकी डर तो बहुत लागत बा, लेकिन का बताई, का बताई, लेकिन तो हमें कैसो कइके, कैसो कइके एका भगावे परी, नहीं तो हियाँ जिंदा मारी जावा जाई रे मोरी मैया। डेराए ना तनिको तनन। चोरी करना गलत बात है, यही मैं बताने आया हूँ। अब तुम लोग नहीं समझोगे, मैं यही तुम लोगों को मार डालूंगा। अरे तो नीचवा आवा, नीचवा, ऊपर से हुआ हुआ करत बाटे, हाँ। अरे जेकरे मई की आम चोरावा गा हमार बड़की जीजी, वो कुछ बोलबे नाई करिस, बताओ हाल। आ ये आए बाटे हमरे लोग का सीख दिए, हाँ। ये हमार बड़की जीजी हनुमान चालीसा पढ़ा तो, हनुमान चालीसा पढ़ा अब इनके लोग का, ऐसन मेर भगिया दुम हिलाई के कि कुछ कहे का नाई। हनुमान चालीसा पढ़ा। हाँ, सही कहा रे दखिनाही ललकी, तन्नहुन पढ़, पढ़ तन्नहुन। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा अंजन पुत्र पवन सुत नामा। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा अंजन पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी। बंद करो, बंद करो, मैं चली जाऊंगा, बंद करो। कहे रहो, रहो, बड़ा आए बाटे, रहो। तो हमार बड़के जीजी ये बड़ी दमदार बनत बाटी, हाँ। आ जात बाटे त रुका रुका करत बाटी, घरे लइके जाई हमका, हाँ। हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा अंजन पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी। हाँ, अब आओ, अब आओ, अब तो भागत बाटे, काहे भागत बाटे? आओ, आओ। दादा, लागत है तोहरे लोग सठियाई गए बाटे, सठियाई गए बाटे, हम भागी जाए दादा, तोहरे लोग यहीं रहो। चुप रहो ये दखिनाही भतार काटी, ते तो और बाटे, हाँ? कैसे कई के भगावा जात है, तो ये मार के आए के ही ही करत बाटी, हाँ? नहीं, नहीं, मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ। लेकिन आज के बाद इस रास्ते से आए तो तुम लोगों को नहीं छोड़ूंगा। हाँ। ये हमार बड़की जीजी, जीजी भाग गए, भाग गए दादा, भाग गए। अरे अब जाई का जान में जान आए, हमार तो बल्ला दे परानवा निकरी आवत रहा दादा। अरे हमार बड़की जीजी, अरे ई सोचो हम कैसे रहन ललका जीजी, हमार तो परनवा निकरिया निकरिया भय रहा, लेकिन तोरे लोग जब हिम्मत करे तब जाई के हमारे परान आया दादा, नहीं तो आज तो हम बिन मौत का मारी जाईती तो है। या हम केहू से नाई डेराइला, हाँ, केहू से नाई डेराइला, वहू से बढ़ी का भूत बाटी। सुनाई। चुप रहती हमार बड़की जीजी, अब कहूँ तहार अवजिया सुन के सोची हमार कना पट्टीदार आइगा, फिर आई जाई। हाँ, चुपाई मारे रहा, भाग चला जल्दी से।